सब जानत है तोहर पतोहिया गाँव भरे के मंथरा है। मंथरा हमार पतोह। हाँ। गाँव में ना कर जाए दे, बाकी तू तो गाँव भर जा, तू था आवत। आज घरे में कौनो सब्जी बटबे नाई किया, और जब देखा तब होए दाल भात, दाल भात। न बूढ़ा के टेंशन, न भतारे के टेंशन। जैसे नून पानी देब, वैसे चाप ले जाई। और नून पानी हमसे उतरे वाला कहाँ बा? अब ना अपने मिले, तो भाई राने पड़ोसी चोरी करहिन पड़े। चलत है, जेकरे मिले, वही में से तोड़ के लेके आइब हम। एक समय रहा खेते मार भाटा ही भाटा, अब जेहरई देखा ओहरई खाची खाची। अब बतावा, इहूँ भाटा आग लगा, एको भाटा ही ना आई बाप। कोहड़वा ना देखात कि कोहड़वा मसक के लेके चली। ससुरी जब काम न रहे तो बहुत कुछ मिले, और जब जरूरत रहत ना कुछ ना मिलत। अरे, ई तो चौराई बड़ी नीक नीक और इतनी बड़ी बड़ी होइ गवा बा। हमें लागत है जेकर है उ खोटत नाई कभऊ का। आज तो हम चोरी करे निकली है, फंस न जाई। और धीरे से ना खोटी लहाई लइके निकरी, केहू देखई ने। चली देखी, कुल मार कुल मिले हर छेड़ बोकड़ी छोड़ देहे हैं। चली देखी, नाहीं तो कुल ही नोच चोच ले जइहीं, चराई देहीं, हम का करब, घरे में बैठी रहब दिन भर त। का जानी कहाँ गइन, कुल मिले घर हमरे देखात नाहीं हन कौनो। चली बहिनी, मार हमरे इहुम कुल बोआ रहा है, का जानी का हमार बूढ़ा बोआए रहिन, कुल जना इहुम खराब होइ गे, कब जम्बई नाहीं किहा, पता नाहीं का होइ गे कुल। अरे राम, कौन हौ रे हे, ई हमरे में खोटत करे हे, तोरे लाज लागत रे, जना तोरे तही बोए रहे है, तही बोए रहे आए खोटई लागे है। अरे जात रहे, ऐसे देखान हमके रच के लई लेई। अरे बहिनी, तोहरे रच को लाज शरम लागत है, तू ऐसा जी मन करबू, तो एक हाथ ना देबू। अरे हम सोची ना हमरे बुढ़ऊ क हवई। हाँ। वही आए रच के तो नोचे, ज्यादा कहाँ नोचे है? पूछे रहू अपने बुढ़ऊ से, तोहरे बुढ़ऊ का है, केकर है, दन से आउ हिल जाऊ है। अब बूढ़े बोआई के रहत ना देखानू है। अब हम दुलहिन बलहिन रहे, ना जान पाए। ना, चला अच्छा हटा निकला। अब देखाओ जिन कब हमरे खेते में दवड़ी आइन है। ऐसे हम चले तोहरे नोची चौथी तो निकला गए। लागत इनकर माई बर्रे खाए के पैदा किए रही, पिट बर्रे खाए के परी रहीन है। अब हमरे खेत में देखाओ जिन कब जानू कि नहीं आई, आओ हिल गयो झट से। अब कहता जर थोड़ुन गवा नोचबई करे अरे ना। बहिनी, जर जाए तो तोहरे कामे आए। अतके तना गरमाती हऊ। कैसन गरमाब ना, गोड़े बोआब त ना देखानू ना, तोहर जमाई भतार देखाने। ला, लई ले अपन गोड़े बे, का करबो तू, नोचा। अपन खरिया मरिया लइके ना, अपन एक खरिया मरिया लइके जा, हट जा। रोज नोचा। कैसन नोचबू? जबरदस्ती। हम ही रोज अपने बूढ़ा कहीं ले जाए, खन के गाड़ देबे कुर्सी। कहते बूढ़ा यहीं बैठी है, रखावा है। तब देखी हमें कौनो तो पूछी। चला हटा निकरा, हटा, चला। चला, जा अपने घर जा, निकरा। जात त बटबै हाँ, की। जा, आई है नहीं। हाँ, न जात त पहुँचौबू का? निकरा। नहीं पहुँचाब, चला पहुँचा दे चार पर, चला। अबै त जात है ना, हाँ। तोहन देख लेब, रात भर में को चौराई तहर बचियत का बताओ। देख लेब, हमरा हम जाबै न करब, आज यहीं बैठी रहबै। ई देखब यहीं से। आए बाटे मार घबर, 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 घबर नोच ले है सा। आए, हमरे घर एक बूढ़ा बाइन, उहाँ मेड़ा गाड़ के बैठी रहथिन, देखा ई ना कभो खेते बारी चली। हमरे घर एक बूढ़ बुढ़ापा जराई ले आए हन, सुलगावे ले आए, धुआं फोराई ले आए हन। ना चली देखी करी। चल थाई बूढ़ा का आज बोलब खोबई करे रे इनका खवाउब, जौन मारी नेता भाई के बैठी हैं। घबर घबर नोच के धाई देहे से करे, रच के लाज शरम नाई लागत बाटई है कि हम दूसरे खेते में का करत हई है। है ना, एकदम लाज शरम हया धोए देहे बाटी है। का भौजी के बहुत गरमान हो? अरे भाई, ये देखत है, तनी गर्मी पड़त बाटे, सब कूलर पंखा का हवा लेत बाटे। ए माई आई यही ने रे, वो खोटत आई हमरे में चौराई। तुहूँ ले इतना हवा घरे में बैठ के, का करे तू ही आई गयो? रहता, तुहूँ बाटा है, कितने मेहनत से हम बोए बरा है बाई है। का भे? देखा था कुल चौराई बोए रहे हैं, मार घबर घबर हाथ फलाने पतोहिया, आई घबर घबर कुल नोच के चोच कुल लेके चली गई झट से। खाइन में ले गयो है ना तू, जा। चुप रहता, खाइन बदे लाई गई, ऐसे बोए जो तब ना है कि अब जांगर नान देता ही। सही कहा था, लेकिन बड़वार हो गया कि खाए हो। हम आपन खाब चाहे बेचब, जेके मन करे हम आपन देब लेब, काहे क्यों नोचे? हम तो राजा केहू के नोचे। चलो सही कहा था। हाँ, चल भाई बूढ़ा का आज हम खोबई। जा तू आराम करे, घाम में नहाए। चला, आराम त करबई करब, चला। चला, देखा तो हो जिन नोचै लागा। हम वो चक्कर में ना आए हैं। हाँ, चल। ना, ऐसे सब कहा, हम वो चक्कर में, हम वो चक्कर में। कहो अम्मा, तू इहाँ आइके बैठी हौ, देखत हौ खेतवा में। का भा? का भा? ई चश्मा लगा के दिन रात बैठी रहा करा। कतौ जावा जिन कर खेते बारी रच के। अरे तो तू कथा खेतवा में भागी जात हौ? अरे जब तू ना जाबू तो हम जाब ना। देखत हौ कुल आए घबर घबर चौराई नोच के लइके भगी जात रही। के, कौन रही है? हाँ, उनकर राम दौड़ पतोहिया। ए भगवान, बड़ी चोट्टी न आऊ तो। उहै ने, हम गए, हमसे लड़त है मारे। कहत करे हो, ऐसे ही नोचब, देखी कब तक रखावत हो। धाई कोई पकड़ के धाई खोमचे हो तो वही मनत कहत रहल लतियाई, लेकिन हमका अब हमार बूढ़ा बिगड़े लगी। और हे देखा, चला वहीं डाँड़े में बैठ जा कर, देखा कर। अच्छा, ठीक बा, हम जाब देखब भाई। इतना हरामी बाटे ना, कुल मारे, जानतू कुल उखियो में का नोच लेहेस, और एहरिन जौन अलगवा बोई रहे, उहो कुल नोच लेहेस। अरे, उ बता दिया ना, जौने खेते में पड़ जाए ना, वो खेते में ओका इहे जनाई सला भैंसी बरधा खिया हाँ, रहा था। भैंसी बरधा खिया, जैसे यही सबे बोए रही घरो भरो आई के जुट के। अरे, कुछ कहा जिन, बड़ा मेहनत के रहे, बोए रहे। उहइ ना, अब कतौ जाओ जिन, चलो वहीं देखा की हो। अब हम जाबो, इठिन बैठी रहबे। हाँ, चला, चला, हम चली देखी कुछ काम वाम। हाँ, जा, कुछ काम वाम कइला। हाँ। अब काहे पियास लाग बाटे ना। रहा, पानी लेके आवत है तब। तू लेके जिन आवा, चाहत है हम आवत है, हम बैठी हैं। चला, ठीक। हाँ, चली है देखी, अब गइन पानी आने तब। काहे से उनका ज्यादा मन बढ़ गया। हम कौनो चीज, चाहे नेनुआ बोई, चाहे भिंडी बोई, चाहे पलकी बोई, चाहे चौराई बोई, अइहें ना, लपा लपा नोच लेइहें। अब हम का सोची, झगड़ा ना करी, झगड़ा ना करी, बाकी ये बाटिन ना, इनका मन इतना बढ़ गया बाटे कि कहे के बाद। अब जाते पूछे उनके, का माँ पतो देखे बा, अब पूछ ले त बताई उनसे। अब गइन, कहाँ गइन, कहाँ नाई गइन, ये ना बड़की हमार बहुत बेकार बाटे ई है। अब काजी कहाँ गई बाटे ई है। बाकी हाँ, जात देखे रहे खेते कोरी है। देखी, देखातो नाई ने कहाँ गई, कहाँ नाई गई बाटे ई है, का बताई है। अब हम लखा चाहिए। अब देखे भगत जा गई हाथ खेते में। बाकी अबहीं आई नाई। न त खेते में कहाँ गई हैं, कैसे बोलत बतलात हैं। यहाँ के जइहन गप्पा मारे हैं भाई, भैया भाई। अब पता हम बैठे बैठे में पिया, अब आँखी सरियात हो त हम पानी पी ले, नहीं तब गई हैं घूमे, गहक गई हैं। का बताइए, बेटवा से बताइ दे तब खुनाई है। और ये हम नाहीं चाहिए कि ऐसे खुनाई जाई है। और दू के दोनों फरार भई हैं। दिना बिना गए बहिनी अउरे ना, हमरे मुड़वा में बन्ने ढील पड़ गवा बा। जब देखा तब ऐसन लागत कुछ रेंगत या। एक्को मिलतउ नाहीं ना, करोय करोय झारी तब मिले। अरे मोरी माई रे, बन्ने काटत या। का ए बहिनी, ई बतावा, आ तू कैसे हमरे खेतवा में गए रहू, सब्जिया नोचे, पलकिया चौरैया? ई बतावा, त का बताई? बतावा, का सुनबू ए बूढ़ा? तोरे समझ में आवत है? हाँ। बोआऊ बदे गई रहू, निरोहू बदे गई रहू, भराऊ बदे गई रहू। अबे तोहार पतोहिया कम हमार मन भरेस का, तू आऊ मन भरई हमार? तो तू ऐसे तो हम मन सब भरे, ऐसे तो आज चाल सहू रहे ना, जेकरे का लपर लपर जाबू नोचे चोचे, तो हम मन न भरे, तो और का तो है, लाते हमार मन भरे ना, दूसरे के भरे चाहिए ना, जौन का चोचला ऐसे चलत ना, दाई कुल घींच ले ही कौन। का घींच ले, के घींच ले? हाँ। केकरे औकात बा घींचे के? तू ना जा, तू के हम चोरी करे, का लड़ाई हुआ? हम लड़े ना आए, बतावे आए हैं। का बताऊबू? आजू से हमरे खेत में जाऊ जिन। हम का करे जाई तोहरे खेते में? वैसन थूके जाई तोहरे खेते जाई बतिया। आए, तब का ना, थूके न जाबू, बाकी लुकुर, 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 कुकुरिया नाई पहुँची रहत हो। तोहरे पतोहिए नाई कुकुरी है ना, लुक लुकवात के पहुँची थे। हमार पतोहिए तोसे लाख दर्जन निक बा। आए, तब का, जेतना बा, उ दुनिया जानत बा कि सब जानत है, तोहर पतोहिया गाँव भरे के मंथरा है। मंथरा हमार पतोह। हाँ। गाँव में ना कर जाए दे, बाकी तू तो गाँव भर जा तू था या। ई शब्द ना अपने पतोह के लगे निकालू, ठीक बा? और हमरे लगे ना ई तहार शब्द ना यूज होए। का शब्द? काहे के ना हम अपने सास ससुर के लाडली बहू है। अरे तो हमारा बहू लाडली है गे, तो ही ना है उ है। चटनी काई के लाडली जैसे पतोह पे, थु, थु, हमारा वैसे करे आवत है। अब तू जैसे मुँह उठाए चली आऊ ना, अब चली जा, दोबारा आऊ जिन। चली तो जाबे के रहो, चली जाबे, बाकी आजू से हमरे खेते में, हमरे डाँड़े, हमरे मेड़े देखाऊ जिन। तोहार खेत, तोहार डाँड़ मालूम देता, चारों ओरी तू खर्रा निकलवाए हऊ कि कुल तोहरे ही है। तो कुल तो हमरे ही हऊ, जौने डाँड़े देखो, तौने ना कुल हमरे दिखाए। तू जाबू कि ना जाबू यहीं से? हम जात है, है। हाँ, जा। जात है, बाकी ध्यान रखे रहो। तोहार परपंच खतम होए ना, तो हटा यहीं से, जा। हाँ। आई हैं। कुकुर भाई बाटिन है। हमरे खेते में जिन आऊ, हमरे खेते के डाँड़े जिन आऊ, मालूम देता ये चारों तरफ के राने पड़ोसे सब लिखाई ले हैं, सब माई होई गई हैं। आई, ऐसे ही आई। अबे का समनवा से कह के जाबू तड़वा तो चोरउबे करब, चोरउबे करब ना। ऐसे छोड़े वाली है क्या? चला, ना चौराई छीन ली तहार पतोह, तो हम चलत है ये भिंडी नोचई। भिंडियो फरीब ना, भिंडी के खेते में जाबा।